अरे पिंटू, कहाँ हो भैया? अरे उठे के मन नाहीं करते तोरे सबके। बा पप्पा? ए, इबो, 3 महीना चुनाव का बाकी है, तोरे सब सोत हो आराम से। ई नाहीं कि मना कहते कुछ काम कैली। हलो, रजिस्टर लियो और जाओ भैया ना। हाँ। जितना मौजा भरे में बूढ़ हैं, हाँ, सबके नाव लिख लियो। तो ऐसे का होई? अरे वैसे का होई, कुछ नहीं। हाँ। खाली कह दियो पेंशन बने वाला है सबके। हाँ। और जेकर कहिए कि बना है, तो कह दियो तोहार डबल बनी। बस, खाली अपन वोटवा बना रहे भैया, जानो। तो अब से सीटिया पाई जाबो? अरे सीटिया काहे टेंशन लिया था भैया तू? हाँ। सीटिया कौन टेंशन है? अरे मंगरू है नहीं, हाँ, हाँ। उन्हें लड़ा दिया जाई। सैनिया उनके लागी और प्रधनिया का मलैया हमरे चाटब, जाने भैया? हाँ, हाँ। हाँ, तो एक काम करो, तू ये करो, और जौन है ई, अब चुनाव नजदीक आ गया है, हाँ। तो तू वो माता जी के मंदिर है ना, हाँ। वोका चार ठू पोतैया हेर लियो, हाँ। और ओका पोताई शुरू करवा दियो, ठीक है? और जैसे पोताई हो जाई, हाँ। बस वहीं करवा दियो भंडारा। हाँ। वोटवा अपने सबका खींचे के भैया, जानियो? हाँ, हाँ, वो तो करही के है। भंडारा लगवा दियो डीजे। हाँ। और लड़के सारे जितना हरामी घूमत हैं, हाँ। सब नाचे और खाएं। हाँ। वोटवा तब्बे देहैं। और दरुइयो पिवावे और दरुइया का हो, पूरे मौजा में देख लियो, जे गोस मछरी खात हुए, हाँ। तेका, और जेका नाई चिन्हत जानत हो भैया, तेहू का नमस्ते करा करो। हाँ, वो तो जानियो? करी था ना हम। हाँ, तो अगवा आखिर तुहीं देखे के है। हाँ, हाँ, तो वो तो ई कुल भैया कुल सोचो समझो, हमरे बाद तुहीं प्रधान होए के है, हाँ, जानियो? तो जानी था। ठीक है, तो जाओ, खाए वाओ? अभी ना खाए रहे। तो नहा लियो, खा लियो, लेके जाओ रजिस्टर जल्दी से, ठीक है? ठीक। चल जाओ। अरे यार, मंगरुओ नाहीं आए, वहीं तक इतना टाइम होइ गया, कहाँ रह गए? मुँह सींचे है, इनके सबके कुछ बिलगाते नाहीं है, का बताई? ए मंगरू। हाँ प्रधान, नमस्ते। अरे, नमस्ते, कहाँ रहे हो भैया? यही उनके सुखई के लड़कवा के आ रहे बैठबो? है। तब? तो मने सदिया तय होइ गए है। तय होइ गए? हाँ, होइ गए। का कही भैया मंगरू? हाँ। अरे यार, पूरे गौवन मा लड़कियन भरे सदिया तय होन जाते। अरे, हमरे पिंटू के कोनो देखे नहीं होते पर देखो। अरे, अब तो प्रधान आदमी, अब तोहरे नहीं लड़को का होते दिया। अरे, हमें तो लागत है ही कि घर द्वारा बड़ा देख के सोचत होइहैं कि ढेर मंगिहैं। हाँ, सही कहा तो। यही से नहीं होते। बतिया है। तब? लेकिन अब का कही, कोनो आई जाते भैया, तो ई फरवरी के लगनिया में कह दी बियाहवा हमहूँ पिंटू के। तो कुछ ऐसा करो, ई खबर कोनो फैलाओ कि प्रधान कुछ मांगत नहीं है। अच्छा। हाँ, कहिहैं वही तो पाँच मनई जाए के बियाह लाई भैया हम। लेकिन कोनो मेर के हमरे पिंटू के होइ जाए तो बड़ा बढ़िया रहा भैया। तो होइ जाई, हम बस यह खबर फैलाओ कि प्रधान कुछ मांगत नहीं है, कोनो डर नहीं है, आवे हमरे हियाँ भैया मनई आवे। ठीक है। ठीक है? तब जाए थे प्रधान। हाँ ठीक है, तू जाओ, हम जाए थे थाने पे, मामला है, तनी पर देख आई। हाँ, ठीक है। ठीक है? ठीक। ठीक है, चलो जाओ तब। अब गोहुआ सींच लियो भैया। हाँ, हाँ। रुक जाओ भैया, होटल में रुक जाओ, चाय पानी पी ली। हाँ, रुकी, रुकी। अब यही पूछ ली। हाँ, रुक। देखियो, देखियो। आओ, चलो, यही पी ली होटल में, फिर। हाँ, चलो, यही पी लेके जाओ, बाबा। अरे बाबू साहब, चाय दे दियो तीन ठो। बैठो, नहीं गिर ना पड़ो। नहीं, नहीं गिरब ना। ए भैया। हाँ काका। सिंघाड़ापुर यही हुए? हाँ, यही हुए। हमें प्रधान के घरे जाए के रहा। प्रधान के घरा? हाँ। तो यह रोडवा से सोझे जाओ, हाँ। वो उस घूम जाओ, जोन अगवा घरा बड़का परन ना है, हाँ, हाँ। वही हुए प्रधान के घर। चलो ठीक है बच्चा। अरे बाबा, चाहवा? चाहवा पी लियो। हे चिंटुआ, हाँ? हमें लागत ही प्रधान के लड़कवे का है देखा है। हमहू के लागत है यार मंगरुआ। उनके लड़को तो एक काम करना हो तो चल प्रधान का बतावा जाए जल्दी। हाँ, चल जल्दी। चल, चल, चल। हाँ भैया, तो ऐसे ना हाँ। कि अपने मौजा में जितना पुरवा है, हाँ। सब पर लगवा दो वाईफाई। और लड़के उ सारे का खेलत हैं वो? Free fire. हाँ, फ्री फायर। वो खेलत है ना, उन्हें वही चाहबे करी। प्रधान जी, नमस्कार। नमस्कार बाबू, नमस्कार। बैठो। हाँ, नमस्कार। कहाँ आ रहे हो? काका, हमरे खेतवा दिया ना है पच्छू वाला। पच्छू वाला खेतवा ना, का कहत हैं? आज बतिया करें तो कहते हम ना दे पाई भाई। तो एक काम करो भैया, सुनो, संझा के चलाओ, हाँ। तो चलो एफआईआर करवाई दी थे उनके पीठी पर, जब तक 25 लाठी न परी तब सुधरिहैं नहीं, वो नाचत नाचत देहैं खेतवा, जाने हो? ना तो कुछ पैसा का मामला हो तो ले लियो कुछ और का। पैसा के, अरे तोर सब आपन हो, जाने हो? 3 महीना है चुनाव के भैया, और मेहनत की हो, पैसा कौड़ी कौन जरूरत है, जाने हो? अरे ठीक है, ठीक। तो संझा के तोरे दोनों भाई चलायो, करवा देबे एफआईआर, जाने हो? टेंशन ना लियो तो हो जाई ना कमवा? बिल्कुल हो जाई। अरे हम हन नहीं, कौन परेशान हो तुम? ठीक है, चलिए ससुराल जाएगा, थोड़ा टाइम अरे ठीक है, जाओ। चलिए। हाँ भैया। इनके काका तो अपन के बहुत खास आदमी रहे। अरे बौरहा भयो तू, राजनीति में केकर सगा होत है? इनके कुल के कई मिला है, पाँच भाई हैं। हाँ। पाँच भाई के पाँच मेहरारू। हाँ। इनके अम्मा बप्पा। हाँ, हाँ। कितने जने भए? 12। 12 वोट होइ गए। हाँ। इनके काका, उनके काकी दुइये जने हैं। हाँ, हाँ। तो हम ये दोनों भाई का समझावे जाब तो मनिहे नाई। हाँ। तो केहू न केहू ओर से तो होही के परी। हाँ, हाँ, तो इन्हीं ओर से हो। तो 12 ढेर है कि दुई? 12। हाँ, तो 12 इन्हीं ओर से रहे के परी। हाँ। तब ना अपने राजनीति में सगा केहू नहीं होत है। हाँ। अपन फायदे जौनी ओर वही ओर चला जाओ। हाँ, अब से जीते क है। बिल्कुल जीते के, चाहे जैसे साम दाम दंड भेद कुछ करो भैया। हाँ। चाहे जैसे, ठीक है? ठीक। वैसे आजकल काम धाम के देखत है? हाँ। सबका बस जौन है धर्म करम के दामन पकड़े रहो, काम केउ नहीं देखत है, विकास और अच्छा आदमी केउ नहीं हेरत है। बस गोस मछरी ये कुल खवावत रहो, होई गए काम। ठीक है, हम जाइत है। हाँ, ठीक है, यह काम कइके जौन है अपने के जीत लेके है, ठीक है भैया? हाँ, ठीक। ठीक है, जाओ भैया, टेंशन ना लियो। अरे हम हन ना, वो बात नहीं है, सार काम हो जाए भैया, जानो। अरे कहाँ भए हो? अरे प्रधान, बहुत खुशी की बात है। का बात है भैया? अरे प्रधान, तोहरे लड़कवा के बियाह देखे आवत है। हाँ? हाँ। सही कहा तो भैया। सही प्रधान। अरे भैया, तो इंतजाम करो मंगरू। हाँ। तो इंतजाम करो, कुर्सी उर्सी लगाओ भैया। कुर्सी उर्सी लगा, लागे कुर्सी प्रधान, लाग। ले आई। ठीक है? जा तो, हाँ। अब हम तनी टेंट वाले फोन कर दी तो। हाँ। हेलो। अरे हाँ भैया, टेंट वाले बोलत हो? अरे काम करो भैया, फरवरिया में जौन है, ई कहूँ बुक ना कियो। हमरे पिंटू का बिहावा जौन हो, फरवरिया में हो जाई। अरे तैं नाई भैया, भैया, पर देखो आवत है अब्बे, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है तब। अब का करी भैया हम, और डीजे वाले के लगाई दी, का ही लागे? बैंड बजो बनाई लो प्रधान। अरे वही के लगाए जाते भैया, रुको, रुको, रुको। हेलो, डीजे वाले, अरे सिंगाड़ापुर के प्रधान बोली थे भैया, अरे तनी हमरे लड़कवा के बियाह तय होत है, तो फरवरी के लगनिया में रही। हाँ, हाँ भैया, तो कहूँ एक दिन खाली रख्यो, ठीक है? अरे तय नाई भवा भैया, आवत न पर देखो, आज तय हो जाई चाहे जैसे, ठीक है? हाँ ठीक है, चलो। वाह, कह दिया ना फोन। हाँ, अब जाओ, जाओ, मंगरू साथी, तू हाली हाली प्रधान से कहो कि जौन है नाश्ता पानी की व्यवस्था करें, ठीक है? ठीक है प्रधान। जाओ, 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 हाली से तो। चल भैया, प्रधान के घर आइए, वे जानो। हाँ, हाँ, चलो बाबा, देखा जाए तो। अरे प्रधान बाबू हो। हाँ, हाँ, आवा जाए, आवा जाए। नमस्कार प्रधान जी, नमस्कार, नमस्कार। नमस्कार, आओ। नमस्कार प्रधान जी। नमस्कार। नमस्कार प्रधान जी। नमस्कार बाबू, आओ बैठो। आओ, आओ, बैठो, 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 बैठो। बैठो, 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 बैठो भैया, बैठो। प्रधान जी, आपसे एक काम रहा। अरे, कुल काम रहा, ठीक है। रुको, कुछ पानी धानी मंगाई। ए मंगरू, अरे देखो, मेहमान आए हैं, कुछ पानी धानी लेके आओ। और का हाल चाल है? और प्रधान जी, बस आप लोग का आशीर्वाद है। अरे बस ठीक है, हो चाहिए। और बताओ सब? और सब ठीक है। और गेहूं वहूं बोए लिहो? हाँ, बोए के गेहूं वहूं सब। या लियो, पानी वानी पियो। और सब ठीक ठाक है? और सब आप लोग के कृपा अब है। देखो, कुछ प्रधानी का कह दो, नाश्ता पानी बनाई लियो भैया। हाँ, जाओ। रहा दो प्रधान जी, बहुत है। अरे नहीं हो, आए हो तो भैया, लियो, लियो, पानी वानी पियो। लियो, लियो, लियो भैया, पानी पियो। पियो, ले के पी लियो। और सब बढ़िया है? और सब आप लोग के जो है, आशीर्वाद है। हाँ। हाँ। ठीक है। तो जौन है, हमरे ये मंगरू हैं, कहत रहे कि आपे सब रस्ता जानो पूछत रहे हो हमरे से। हाँ। हाँ, तो पता पाएन हम कब्बे नहीं। लियो, पानी वानी पियो। तो पता पाएन कि आवत हो तो हम एक मारे बैठा रह गए, जाए ग्राम में थाने पर। आप प्रधान जी। अरे हम पिए हैं ना, नाश्ता पानी करे बैठा हैं हम। बता दिया ना प्रधान जी। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। और सब और सब ठीक ठाक है? प्रधान जी। वो बोए गए? हाँ। तब, ए भैया, मंगरू। हाँ। अरे कहो भैया। हाँ? देखो ई का होत है, प्रधान का कहो कुछ बनाओ ना। हाँ। ये को तो काका हम होटल में देखे ना। हाँ। ये को तो मैं होटल में लड़को तो। अरे मंगरू, ये चिंटू, ये दोनों जने हमरे ही काम करे थे प्रधान हियाँ। अच्छा। हाँ। तो ये दोनों जने आए रहे, हमें बताइन कि केउ पूछत आवत है, तो हम कहन बड़ा नीक है भाई, ठीक ठाक है, पूछत हैं। कहन आवे दियो, कुछ बातचीत होई। तो वही में अब्बे तुरंत आए हैं सभी। हाँ। हाँ। ये सब बताए ना। हाँ। कि ऐसा घूम के ऐसा चला जाओ। अरे, हमरे यहाँ के रस्ता आसान है बिल्कुल। ये आपका बस, लड़का हुआ? हाँ, ये हमारा लड़का हुए। वो नीक लड़का लगा। हाँ, बिल्कुल। और पढ़ा लिखा है बिल्कुल। हाँ, हाँ, दिखा दो। हाँ, पढ़े लिखे हैं। अब सोचे थे नौकरी वोकरी कराए, कौन फायदा? पीते बच्चा। जौन है, केउ हइये नहीं है, एक लड़का है। अरे अब आपके इतना धन दौलत है, तब अब नौकरी की जरूरत थोड़ी है। वही बात है ना कि अब जौन है, अब हमरे बात तो नहीं देखे हैं। इतना परेशान हो जाता। अरे बिल्कुल, अब आवा गया है तो फिर सेवा सहाय ना होई, कुछ मतलब का नहीं करत है आए। ठीक है, अरे कौनो तकलीफ ना है हमरे। हाँ। बिल्कुल सब व्यवस्था है, चार चार भैंस लागत ही, दूध दही बिल्कुल टेंशन ही नाहीं है। अरे खोआ। अरे खोआ कौन बात है? हाँ। अरे खोआ तो हमरे रोज बनत है हियाँ, जब मन कहत है तब चार भैंस लागत ही। हाँ। तो वही में से निकारा करत है। डेयरी वाला आवत है, लेके जात है। बतवा ली प्रधान जी से। 4-6 लीटर तो डेयरी वाला लेके जात है। हाँ। और खात पहावत है यही मा, कौनो टेंशन नहीं है। यही सभी ले ले जात हैं, दही माठा जौन जरूरत रहत है सब ले ले जात हैं। और प्रधान, हाँ। ई मंगरुआ अबकी चंदनवा के पेड़वा का पनिया काहे नहीं दी? को मंगरू? अरे बस दे दिए थे प्रधान। अरे दे दे हैं हो, कौनो बात नहीं। काहे परेशान? अरे प्रधान जी भर। अरे ओकर आईफोनवा ना लिया ना, इन्हें दे दिया ना, इनके नाम हम लिया। अरे दे दियो भैया, ठीक है कि हो। देखो ऐसा है कि अपने मनई तनई हुए तो उनके सबके देख रेख करे के चाहिए। सुनो जा प्रधान जी। अरे वह कारण कि आपके ठो गाड़ी। अरे गाड़ी कौन टेंशन है, गाड़ी हमरे चार गाड़ी ही। और ये भैया हमरे कहा रहे कि थार जौन है लेबे, का आवत है बटुला की थार जो है। थार, थार। हाँ, थार हुए, वह कहते थार, थार गड्डी कहा रहे तो हम कहने ले लियो भैया 2 महीना बाद। ओकर अब का है, चुनाव नजदीक है, तो वहू में व्यस्तता है थोड़े। प्रधान जी, थोड़ा जमा बचा। अरे ठीक है, कौनो बात नाहीं है, सब कुछ ठीक ठाक है, हमरे कौनो चीज के कमी नाहीं है। इतना इतना खेत है और बारी है, सब कुछ नौकर चाकर लाग रहत है घरे, बिल्कुल मेहरारू का तो बिल्कुल घर से बाहर ही निकले ही नाहीं दीत है। बहुत बड़ा थार है। अभी अरे हमरे हियाँ बिल्कुल कौनो कमी नाहीं है। थरवा आवे वाला है, थरवा आवे वाला है। थरवा आवे वाला है और गाड़ी घोड़ा के कौनो कमी नाहीं है हमरे। अरे प्रधान, ये सब पूछो, फॉर्च्यूनरवा मांग के लावा रहा कि ना, जौन मंगनिया देस? वो कहा थे कि अभी एक आध महीना चलाइब। अरे चलावे दियो, का करे, अपने लिए कौन काम है आखिर? हाँ, वो ऐसे चार पाँच ठो खड़ी है। चार पाँच ठो खड़ी, कौन काम है आखिर? केका कहाँ आवे जाए के रहत है? हमें जनता से चलाए नहीं पाई थे। अरे प्रधान जी, सुना जा बतिया हमार। अरे ठीक है, नाश्ता करो पहले ही, खाओ पियो। खाओ पियो। खाओ पियो। बात तो होत रही, बात के कौन है, बाबा का है तो कुछ बातचीत होबे करी। काका। अब भैया जब नाश्ता करे तो बिस्कुटवा पकड़ाओ तो पानी दियो भैया। देखा ध्याई प्रधान। हाँ ध्याओ, देखो तोरे सब खाई लियो। हाँ? खाई लियो तोरे सब। अरे बाद में खा लिया जी, ले जाओ। हाँ। ले जाओ, ले जाओ। ले जाओ। प्रधान जी में बर्दाश्त होत ना है। अरे बढ़िया रह जी पी है। पहले चाय पानी हो जाए, नाश्ता पानी, फिर बातचीत तो होबे करी। सुन लो हमार बतिया। सुनो, हम तो कही थे ही कि ना होए तो पंडित का फोन लगाई देतो। लगाई दी? लगाई देतो, देखो का कहत हैं सबे। पंडित का फोन लगाओ, देखो आए पइहैं। हम बतवाए का आई था? हाँ, बतवाए का। प्रधान जी, सुना जाए। अरे सुना जाए, हमरे हियाँ जौन है, काजुओ बादाम का कौनो कमी नाहीं रहत। किलो के हिसाब से हमरे हियाँ नाहीं आवत है, हमरे हियाँ आवत है बोरा के हिसाब से। जौन है ई पिछले साल के काजू धर रहा, घुन लाग गए, घुन लाग गए तो ओकर दराए के भैंसी के खवाए नहीं, यही सब। अरे प्रधान जी, सुना जाए हमार बतिया, आपके कहाँ ट्रैक्टर? अरे, ट्रैक्टरो है हमरे। संझा के अइहैं प्रधान, अरे मैं पंडित। पंडित संझा के अइहैं? हाँ। तो ठीक है, कौनो बात नहीं, उनसे बाद में मिल लिया जाए, भाई दिन बहुत परा है। हाँ, वो तो है। बात है। अरे करो, नाश्तवा तो करो। हमार सुनते रहो। अरे सुनित है हम, कौन परेशान हो? नाश्ता करो, पानी पियो, सुने तो है ही है। अब तो सुना ही सुनावे के, अब कौन बात है? 1 लाख रुपया भेजे हैं। अब भेजे हैं तो देखो, अपने मम्मी के खतवा में ट्रांसफर कर दो भैया, ठीक है? तो सुने सुनावे तो अब जिंदगी भर है, हमार तोहार साथ रही तो बहुत कुछ रही, ऐसन बात नहीं है, ठीक है? अरे प्रधान जी, सुना जाए हमार बतिया। अच्छा कह लियो, चलो कहो, का बात है? यही आपसे हम कहत रहे। हाँ। कि आपके यहाँ तो सामान है। सामान? हाँ। कौन सामान? हमारे तो कुल सामान है। सामान की कमी है? पनिया पी ली प्रधान जी। पी लियो, पी लियो। सामान का कमी ना है हमरे कुछ, सब बराबर है। कौनो चीज के दिक्कत ना है हमरे हियाँ। और चाहे काका पनिया? नहीं बच्चा। तू पी लो भैया पनिया। पियन हम पियन। पियो? पियन पनिया। हाँ, ठीक है। बहुत कुल इज्जत की भैया। बहुत ज्यादा इज्जत की काका। अरे ना का हम जाने तो जोगो तो हम। अरे काका, अबही का देखे हो? 10 जने और कमाव करते हैं, सबे घरे चला गया छुट्टी लेके। हाँ। ना अब तक के तुम्हें खटिया बिछौना बिछावा रहत बढ़िया से। लागत है बहुत नौकर चाकर है। हाँ। तब पूछो। अरे नौकर चाकर तो है ही है, इतना बड़ा कुल है कारोबार तो। पसरा है तो आखिर के देखे? अब काका। हाँ भैया। जब रस्ता में आए हुए ना, जौन तो पेट्रोल पंपवा रहा, हाँ। ऊ प्रधाने क है। एक ठो और खरीदे का है। हाँ, वो अबे जौन बतिया चलत है। हाँ। बहुत बड़ा आदमी है यार प्रधान। ये तो हमार बतिया कुछ सुनता ही ना है भैया। कहा एक बारी और काका, देखो का कहा है। प्रधान। हाँ। वो जौन बाथरूमवा बनवा के हो रहा, आए है गोहरावत। अरे जाओ, जाओ, कह दो काम चालू करे भैया। हैं? तो जाओ। अरे सोना के सीट लगवाई है। सीटिया? हाँ, जाओ, सोने के रहा है वो। जाओ, जाओ। अइयो से सोने के रहा है भैया। सोने का टाइल लगावे कहा था। हाँ बाबा। आओ, आओ, बैठो, बैठो। का बे काका? हाँ, तब कहा जाए? बतिया चलाओ काका। अरे, ये कहा थे हम। हाँ। आपके एक ठो थ्रेसर रहा, सुनेन है। थ्रेसर? गौवा में, हाँ। थ्रेसर तो रहबे की, लेकिन वो है गोहुआ के, जौन है दौनिया के बाद हम बेच डारे थ्रेसर। तो वही हम लिए आए। थ्रेसर ले आए हो? हाँ। हाँ। अब आपसे कब हम कहा चाहित है? आप हमार बतिया सुनते ना हो। मंगरू? हाँ। ये कान मारब दतवा लील जाब, हंसत हो वहाँ प्रधान का देखो। ये नहीं कुल सारे कहीं ना। अरे मंगरू, चिंटू तो हमसे आए कहिन कि कुछ और कहिन कि ये लड़का को देखा आवत है तोरे। ना है प्रधान जी, हमरे तो एक्को बिटिया ना है। हाँ। अरे हमरे गाँव में एक जने बताइन कि सिंगाड़ापुर में प्रधान जी के बहुत बड़ा थ्रेसर है। हाँ। तो वही खरीदे आए ना हम। और हम तो जानी कि हमरे लड़का को देखा है, ये सब बताइन कि देखा आवत है। अरे आप इतना सेवा पानी कर दिया। अरे सेवा के कौन बात है, जे आई तेकर सेवा पानी होबे करी, वहाँ कोनो दिक्कत ना है। प्रधान जी नाराज ना हो जाई। अरे ठीक है, कोनो तो थ्रेसरवा हम बेच डारे, अब का करियो, का करती आप? नहीं ना, पूछन जब ही तब कहिन सिंगाड़ापुर में प्रधान जी के बहुत बड़ा थ्रेसर है, तो हम चला आए। हाँ, तो रहा। हाँ। लेकिन वह गोहुआ के कटनिया के बाद हम बेच डारे थ्रेसर। एक बात आपसे और कहे के रहा। हाँ, कहो। ये बाथरूम टैलिया सोलर का आप लगवावत हो, बहुत महंगा पड़ी। अरे महंगा परी तो परी, ओकर कौन दिक्कत है? और पैसा कमी है? हाँ। जाओ, जाओ, अब जाओ। चल भैया। चलो भैया। ठीक है, चलो सब। प्रधान जी नमस्कार, गुस्सा ना जाइए। अरे कौन बात है गुस्सा वाला, नमस्कार, नमस्कार। चलो भैया। ठीक है। सारे इनका इतना कुल्ले खवावा गए, का होई गए? अरे खवावा गए है कि इनका का कही अब, अब आपसे हम काम से निकाल दियो। अरे काम से ना। हैं? अरे प्रधान, हमार नाई गलती है। हाँ। ये कहिन चलो बताइ दिया जाए प्रधान की, बर देखुआ आवत है तो हम कहिन चलो बताइ दिया जाए। तू ये करत हो? भैया प्रधान अब का बताई, सच बन के आवा, वो पूछी डायरेक्ट कि भैया प्रधान के घरा कौन हुआ, तो हम जानी बस तोरे लड़को का आवत है। भैया तुम्हें पूछ लिए के चाहिए, अब इतना कुल खर्चा पानी होई के का बताई। हमारे खुशी के हम कहना अब आवत है, सच बन के इतना हमरे लंबा लंबा फेंक दिहन, मारो सारे का। चक्कर में आए, का कही? अब बताओ का करी? अरे अब का करबो, का रहाई दियो, जौन भई तौन भई, अब चलो होई गए तो होई गए, का करबो आखिर? ठीक है, जाओ अपन अपन काम करो।